विनोद भैया। हाँ भैया। सुनील भैया। हाँ भैया, जैसे उनके मेहरारू आई नइहरे अपने। अच्छा। जैसे में पिछुआ कुकुर के पता नहीं का लाग रही है, तीसरे चौथे, तीसरे चौथे पहुँचा रहे हैं घरे आए। दुइयो दिन ना होई जैसे अरे दुइयो दिन ना होई जैसे, पता नहीं का इनके मेहरारू को लाग रहा था कि पीछे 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 पहुँच जाए। अरे दुइ चार दिन रहा ही तो, नइहरे अपने गई ही। ई मेहरारू हमरे जीव के बवाल होइ गए। आज 15 दिन होइगा, मेहरारू हमार नैहरे गई है। रुक जाओ, फोन लगाई ते पूछी ते इनका, ये हुएँ दबकी रही हैं। हेलो, का हाल है, का हाल है? मरि गइन, जिंदा नाहीं है ना, और का हाल है? का गरमान है? गरमान नहीं, पहले ई बताओ, तुका कई दिन होइगा? तू 8 दिन कह के गई रहा, आज 15 दिन होइगा, हुएँ दबकी बैठी हो, और दुनिया भर हियाँ हमरे जीव के पस परानी और लड़के वाले हैं, कहाँ यार वार भागत हैं, का करी? का हुए? तू ही अकेले नाहीं पैदा किहे हो लड़कन का? तब मने हमरे मुड़वा पे यहाँ फोरे खती हो रहा, भूजे खती इनका कुल का छोरी। रोज पूछत हैं, "अम्मा कहिया आई हैं, कहिया आई हैं?" कहिया बताई दी? का? तैयार तो भई दुइ तीन दिन, लेकिन तोहर बप्पा ना आवे देत हैं। अच्छा, तो तोहर कहियो बप्पा ना आवे दे, कहियो भैया ना आवे दे, कहियो भौजी ना आवे दे, का अम्मा ऐसे लब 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 हम खाओ, चटनी होइ गई और का बताई तुमका यार। हद कह रही हो, चुपचाप तू अइबो घरा कि ना अइबो, पहले का बताओ। ना अइबो? अच्छा, ना अइबो तो तुका हम बताई थे, या लड़के या दे नहीं हैं यार, और अब ये कहाँ जाए बेचारे यार, और खाना पानी हर चीज का यार, और वो करत हैं, हैं? देखो, हम सौ का से देव आ जानी, चाहे बप्पा रोकत हो, अम्मा रोकत हो, भैया रोकत हो, सबका जिम्मेदारी हम नाहीं लिहान। चुपचाप घरे चले आओ, समझ गयो? अब अपने हाथे खाए, पानी बनाई, तब इन्हें देई, तब खाएं। बप्पा, भूख लाग है। सुनत हियो? भुखान है कुल, खाए पिए खातिर हम रोजे किचकिच हुअत है, और चुपचाप चली आओ। ना आइबो, ना आइबो तो तोहार टंगवा पकड़ खर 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 घिरौते आई भोंय, आई तोहरे नैहरे में तुका गुड़िया बना के तब छोड़ब। आ तू 15 दिन रहियो ना, आई था मुँह ससुरारी में अपन एक महीना रहब। चल लड़के बटोर, सारा कुछ बटोर, निकलो हियाँ से नहीं। ये बहुत आज फोन कइ दियो, बताइ दी, या तो पठाइ दे, या तो जय होई या विजय होई। हेलो, अरे भैया, हाथ जोड़ी गोड़े गिरी तोहरे, ई बताओ कि मने आई भेजबो कि ना भेजियो भाई? 15 दिन तक होई गवा, हुएँ बैठी हैं, तुका बताई थे, उन्हों से नहीं बात की है ना, संझवा का। का होए, आई चाहे ना आई? ना तो आई थे, आई थे, तुका जोन करे खोई तोन किहो। हाँ, बड़का नवाब बना घूमत हो, उनसे कहो तब वह उकरी घूमत है, तोहरे लोग से कहो यार, तब तोहरे लोग अकड़त हो। का हो, का बनाए बिगाड़ लिया? अच्छा, तो आई थे तब बताई थे, आई थे तब तुका बताई थे। अरे विनोद भैया। हाँ भैया। अरे एक दिन हमें रिश्तेदार मिल गए हैं ना, वो हमारा तो दिमाग एकदम कच्चा किहे डारत है। चलो, घर आ। तीसरे दिन पहुँचा रहते हमरे घरे। हाँ। अब तुका बताई थे ना, अगर हमारे रिश्तेदार वो ना होते ना, तो उनके हम कुल गत कइ देते ना। अच्छा तो ठीक है, मिलो तो उनसे। अरे आवत हमें फिर फोन किया रहे। आवे दियो, आवे दियो, तो लोग कहूँ जाए हो ना। नहीं, नहीं, कहूँ ना जाओ। ठीक है। कब तक आई हैं? बस आते हुई हैं मैं उधर ही। हाँ, तो ठीक है, आवे दियो, उनसे मिलो। हाँ, आवे तो फिर देखो उनको, देखा जाता है उनका। नहीं, नहीं। विनोद भैया। हाँ भैया। सुनील भैया। हाँ भैया, जैसे उनके मेहरारू आई नइहरे अपने। अच्छा। जैसे में पिछुआ कुकुर के पता नहीं का लाग रही है, तीसरे चौथे, तीसरे चौथे पहुँचा रहे हैं घरे आए। दुइयो दिन ना होई जैसे अरे दुइयो दिन ना होई जैसे, पता नहीं का इनके मेहरारू को लाग रहा था कि पीछे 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 पहुँच जाए। अरे दुइ चार दिन रहा ही तो नइहरे अपने गई ही। और जब भैया ससुरे में अपने आई जात है ना, अच्छा। ससुररिया में यहाँ, हाँ। तो आपसी में कुल लड़ाई झगड़ा करत है, आऊ बाऊ बक्के लागत है, मार दंगा सब करे रहत है। ये तो ना है। अरे पिए के पूछत हो कि अब का बताई उनका, दोनों परनिये दिन भर वही भैया। अच्छा। पुरन के घर में घुसरा, कच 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 लड़िहैं, गरियइहैं, मरिहैं, पिटिहैं, तंग किहे डारत हैं भैया। रिश्तेदारी और नातेदारी अपने ऐसे कैसे जाए, ये दुनिया भर यही हमार मेहरारू हमें परेशान किहा ही। अगर ये चली आवत कहे तो हमें कौन जरूरी रहा है ये मुसीबत करे कहीं। पहुँच तो गए जानो। हाँ हो कोई रिश्तेदार? हाँ लागत भैया, है आएगी। भैया, जय राम। बैठो भैया, बैठो। जय राम जी भैया, जय राम। अरे जय राम, जय राम। तीसरे दिन तो जय राम ही करत हो। अरे जय राम नहीं। बैठो पहले, बैठो। अरे बैठी का यार, यह मार परेशानी दुनिया को बवाल किया रहा तो तोरे लोग भेज दिन को तो कौन दिक्कत हमें करे के? आखिर ये बताओ कि तो यार हाँ हाँ कह दो कि तो नाहिन कह दो तोरे अरे लोग। भेज दी हमें, लेकिन तू रहबो तब तो भेज दी। तीसरे दिन तू दूसरे दिन पहुँच रहा तो कौन में भेज दी हम? तब जब वो महीनवा में यहाँ 25 दिन हिये रही तोहरे घर, तब हम कहाँ जाबे? तब तू यकबाजी छोड़ दो एक महीने के लिए। छोड़ दो एक महीने के लिए। तीसरे दिन कुकुर के पीछे पीछे लाग रहा, तो जैसे गई ना घर से निकली, पीछे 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 लाग जाबो तू। तो तू झगड़ा करत हो भैया हुआँ? हम कैसे, क्या कहा था? नाही, ऐसे पी पी के झगड़ा का इतना मारी नहीं, इतना मारी ना कि फूल गई ही वो। अब फूल के तब का करे, उल्टा सीधा चीज खाते, माटी खाए, कब वो पत्थरे को दिया हुआ था, जौन खाते तो फुलबे करिए, हमें का करे के? बढ़ के आए। जवन बेर मारत हो तू, आए, जैसे आए न देखाइन मारे हो तू, और वैसे अगर तोहरे ऊपर मार पड़े तब? के मारी हो? आए? के मारी? नाहीं, तू जेका मारा के मारी? तो कोई होई? वही। तब एक काम, इनसे बतुआओ फोने पे, तब यहाँ और आँख दिखाओ तो कहते यस नहीं हुआ। तू जब जबरई बतुआत हो तो वही ना बतुआए। हम सबके सीधी बात जानी थे भैया, या तो भेज दियो और या तो जौन छुट्टी छुट्टा करे को कह दियो, बवाल खत्म हो। काव छुट्टी छुट्टा? साले रोज किचिर किचिर, रोज किचिर किचिर, वही में यहाँ पुरनके बूसी धइ के पीटियो फाड़ लेगे पुरनकी उधार वाली काम किया हो, ना रास्ता छोड़ो ना आगे बढ़ो यार। हम का रास्ता ना छोड़ी, तहार मेहरारू तू लेके जाओ, हमें नाहीं कौनो हुए, हम रिश्तेदारी नातेदारी जोगईब ना का जान लिहो। हमरे हियाँ आवत हो, खर्चा हमरे होत है, खवाइत है, पियाइत है, हर चीज करी थे, ठीक है? तू हमरे हियाँ जाता तब ना खवाइत पियाइत है। अच्छा, तोरे हम कहाँ पहुँचे रही थी? का हुआ? अतनी देर होइगा तोहरे मुहारे पर बैठे, बिल्कुल एकदम मारे भेड़िया धसान किया हो, ना पानी, ना धानी, ना कुछ पूछो, बस उतरे रिश्तेदार का गिराए के कूट लियो पकड़ के, वहीं चढ़ लियो रिश्तेदार के ऊपर, उतो ना गिराए मारो। तो पानी का पिए, जब दूसरे दिन तू घरे में रह, तो खाही पिए करती आवत हो यहाँ। हाँ, हाँ, खाए पिए करती नहीं, तब तू का और दुनिया में खाना नहीं मिलता, तोहरे यहाँ मट मट झूलत है खाना, यहाँ बढ़ के खाना। तू जात हो, लाग रहा हुआ। नहीं, तू रिश्तेदारी में जात हो, तो हम वहाँ सिए रहत हो। ए, तो हम जाई थे, कबो साल भर में एक बारी चला जाई थे, तुहूँ साल भर में एक बारी आओ, तारो खातिरदारी हुई। हम तीसरे दिन पहुँचा भैया, हम चली थे गोंडा चौराहे, हाँ। और मना होई उनका पठवे कोई भेजे क होई तो भेज दो, और ना भेजे क होई तो राखे रहो। हाँ, तो मना ना है, जाओ। नहीं है? ना है। नहीं है? ना है। तो ना है तो तू देख लियो, नांग जाए तू गोंडा चौराहा, नांग जा रे, जा, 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 जा रे, जा, जा। तू नांग जो ना, तोहार देहिया गाटर हो जाएगा, तू जाओ, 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 जाओ। नहीं। जाए तबे, जाए तबे 2 घंटा बाद चला आइयो। तू जाबो भला।